त्योहार आइ बाटइ है, दुइ दिना में होली आइ जाए। सोचत ही अब चूड़ी सूड़ी बदल के पहिनी। एतना सेट क सेट रखे हई, कौने काम क जब पहिनब ना त सब कहे उहइ एक रे रहत हिन हमेशा। मिलाइ लेत ही। का रे दुल्हनिया, का करत है? अरे अम्मा, इहे चूड़िया हम कहे लगाइ के पहिन लेई, देखा केतना बढ़िया लागता। चूड़िया पहिन लेई। अच्छा ई बताओ, हमरे ना याद रहत तो उन्हनउ क याद ना आवे? अरे अम्मा, याद नाई ने, ला तू पहिन ला ना, बिसर गए रहे। अरे ई नाई। हाँ। याद नाई, बिटिया हमार पहली बार गई बा, तो ओका मंगाई जाए, पहली होली रहे ससुरे में। अच्छा, कहि दो उनसे जाए लियाए आवे का, हम लियाए आउब का जाए के? तो बेटौना क पठाई देबू तब न जाए, तोहन सबके होश बा। ई नाई कह पाऊ कि हाँ जा लियाए आओ बिट्टी के, पहली होली नाई रहा ससुरे में। ई कुल चिंता नाई बा, बड़ हऊ त तोहन देखभाल करे चाहे न। तो कहि दे ना, उनहू तोहर बेटवई हन, हमही कही का तबै, जना हम हर के रही तो नहीं कतऊ आया जाया जिन। ई बिना हमहू देखत रहे कि निचका त देखी कब जात जाथिन। 10 दिन रहा तबै से सोचत ही। अब दुइये दिन रहि गए बा होली। बतावा, पहिले ही होली ओकरे ससुरे में रहे चाहे? ससुरे में ना रहे चाहे, नहीं फोन करबै जब त ओ कही हम अउबै न करब, हमें यहीं बढ़िया लागत है, त हम सोची के जान ना आवै। हाँ, तो उससे कहत रही ने, बोलाइ के कहि दे। ठीक बा, कहि देत ही। जाते पठउबै उन्हें। हाँ। कहि दे, जा लियाइ के आवै। भनर भनर करी हइन हमका कजनी के था बिदा। जना हम चली जाई, उनकरे बिटिया के लिया के चली आई। इनकर बिटिया चली गई बा ना, त इनका पानी नाई पियात आटई सीधे मुँहे। कब इनकर बिटिया चली आवै, यहीं एड़ा दर्रई हमरे से कपारे पे। एक तो ऐसे जीव बिवाए रही, कैसे बियाह गवन कई देहे, ई भवा जीव छोड़े जाई अपने घरे, तब से फिर चली आइन। अब जइहीं लियाई कहीं उनका, यहीं दुनिया भरे के पहपट। ए छोटकी। हाँ दीदी। दीदी, दीदी जिन करा, अचार खटाई जवन घरे में बाटे कुल अंदर सरकाई दे, और जवन मार चाउरे के पापड़, ई पापड़, ऊ पापड़ कुल बनाए हऊ। हाँ। महारानी आवत हईं, जाए लगिहीं त कहिहीं कि हमहू के दई दे मम्मी। अब मम्मी के जानत हऊ, ले बिटियवा, ले बिटियवा करे रही। आ कुल उठा के दे देथिन, बनौतिन त हइये नहीं। तब घामे में हम तू खटे, एतना घाम लागत रहा, मोह करिया होइ गवा। हम अपने बक्सा में जाके ताला मार दे, बंद हाँ, कुल पापड़ धइ के ताला मार दे। और जब पूछही का भवा, कह दू रच के बना रहा, चूकी गया। और कौन? हाँ, और देखब ना, अम्मा बोलही त हम सब बोल देवा जाए, उन्हें बिदे बनाए है क्या? अपन वही बनाई ही। उनकरे बिटी का आवत नाई ने। और अपने भतारे के रोक ले यार, अंगना रगड़ देहे ना, बहाई से देखा। भौजाई है त का बहाई से रंग देही, अबे दुई दिन होली बा। त का भा, देवर हन लगाई देहन त। एक तो इन्हें गाले रंगी, चोली रंग देते हैं, अब कैसे तोहे देखाई ही, बेइज्जती होई जाए। उन्हें कही होली जिन खेला करा। हाँ, भौजी के संगे बौरात हन। अब तू पातर चीतर हऊ, तहार चीज उन्हें ना अच्छा लागत होए, कूद के चला ही हमरे लगे। अच्छा, उठ जा, तोहर भैया आवत हन। ठीक बा दीदी, हम जाते हैं। हाँ, जा। और ध्यान दिहू, पपड़वा चोराई दिहू। हाँ, बढ़िया है ना। चूड़ी पहिने में आफत होई गई बे हमई। का बोलाए रे? ई बोलावत ही कि तोहर मम्मी आई रहीन। मम्मी त कहे सक बोलावत आ। हाँ, बोलावत कहीं नाई पाइन है, देखा, हमरे लगे भेज दीहिन, हम कहीं चली। त का कहे के? सोचत ही ना, वहाँ हम कहब त हमई पैसा कौड़ी देक पड़े, गाड़ी के भाड़ा देक पड़े, पतो चले कुल दे। का करे के बा? अरे तोहरे सुपुनखा के लियाई आवे के बा। एक तो जीव बिवाए रहन, कैसे बियाह गवन कई गवा है कि जाए अपने घरे दुआरे रहई, अब यहीं फिर यहीं जीव बिवई ही। हमार बहन तो सुपुनखा लागत है। सुपुनखा वो उनका बिदा काम बाटई। बौरान त रहिन भतारे खिए जाए बिदे, जब चली गइन त का यहीं अब? तो दे पैसा कौड़ी, जाए लिए। हम न देबै, एको रुपया न देबै, बड़ा आया। तब का बोलाए कहत है, जा लिए का बा? जा अम्मा से मांगा ना, कह दे, "दे माई जात ही", दौड़त की देही, बिटिया वाली बात। वही न दे होती तो तोहरे लगे का करे भेजती? हाँ, तो का चला आया हमरे लगे, वहीं से ले ले होता। तो हसीत बतियाबे गुनाह बा। हाँ, तू ना, तोहइन फूकै लाया है। मनसेधुए गत क रहा होत त का करई? माई ओरी से, बहिनी ओरी से रहे। अब वहाँ कह दी बहिनी ओरे जाए के 4 किलो पेड़ा लइ जाए के पैसा होइ जाए। अब वहाँ ससुरारी जाए लगी ही, बिस्कुटौ न लइ जाई ही, कहीं गुड़ लइ लेई। कौने के मुँह बा सारे खाइ ले बिस्कुट? बोला भर जिन। बताऊ बाबा, हाँ, होली मनवाई देबई, थुथुर के फोर के रंगना लगाई देबा। हाँ, बाबा। तो जात ही पड़ोसे। जा, जा, आऊ बाबा, हाँ। का रे मम्मी, तहूँ कलाकार ही है। का भवा? तै कहत है ऊ बोलावता, आ ऊ कहता कि मम्मी कहत है जा बहिन के लिया आवा। हाँ, तो बिट्टी के लिए ने आऊबा, दुइये दिन होली बाटे है, वहीं पड़ी रहे का? हाँ, तो जात है लिया आओ, पैसा कौड़ी देबू तब ना। चला, पैसा देत ही ने। चला। और छूछे जिन दौड़ा जाया। 2 किलो सेब ले लिहा, 1 दर्जन केला ले लिहा, 1 किलो मिठाई ले लिहा और दमादे के जेब में 500 रुपया डाल दिहा। हमार कौन पद बनत है पैसा डाले के? अरे तो बड़ा सार है तो डालिन देबा तो का भा, छोट बहिन है। और जब यहीं आवत बाटे तो का इतना कुल ले ले, खाली 1 किलो मीठा ले ले। अरे इतना पद होत है। चला, 2000 रुपये देत ही। 2000 में का होए? उतने का तो गड़िए करब। गड़िए करे के ना, अपन वाली लेके जाओ, बैठा के लेके चला आवा। 4000 दे। हाँ, 4000 नहीं तो कहबा 10,000 धरे। 2000 भाड़ा हो जाए, 2000 के फल फ्रूट मीठा ले लेबै। तो मोटका से मांग ले ना, दब दब धरे हैं, उ का करही, नइहरे पहुँचही। जौन बात तोहरे दे जल्दी से। हाँ, चला देत ही। आवा। 1 रुपये बचे नाहीं पावत हमरे लगे। मम्मी रे, अबे जल्दी, तोर बिटिया आइ गए, वहाँ गाड़ी घुमाई देब त कहबे कि दुआरे लइके चला आया, तनी से बताया नाहीं। अब बिट्टी उतर आवा। अरे वाह, आइ गयो नंदो। बाबू मेरा बहुत रो रहा था। बाबू? अरे लड़किया पैदा होइ गए इतने जल्दी, अबे 5 महीना भ गए, तब से तोहरे बाबू होइ गए? अरे पागल भाभी, नहीं, वो मेरा आदमी बहुत रो रहा था, आने नहीं दे रहा था। अब तोहर बाबू होइ गए नो? तब क्या, बाबू बोलते हैं ना। अच्छा। चला जा घरे में, हम जात है जल चढ़ाई के आओ। और ओ तोहई का कहत हन? सोना। अच्छा, तू उन्हें बाबू, ओ तोहई सोना। हाँ। चला धनिया पुदीना तोहऊ आपन नाम धइले हो कि नाहीं? तोहरो भतार बोलावई, तोहई धनिया, तू उन्हें पुदीना। ए, जाए दे तू, भतारे के हमरे फूकई लाए बटवाई केहन का करे। बाबू सोना बोलाई। तोहार भतार त 10 जगह मुँह मारत है। चला हो तब। हाँ, चलो। अरे बिट्टी, चल घरे में पानी वानी पियो, इहीं लिया खूटा से खड़ी आओ, इन्हीं के लिया के चली। चल। चला। कहो बिटिया, उबियात ना रहू, 3-4 महीने होइ गए गए। नहीं मम्मी, मुझे आने का मन नहीं कर रहा था। अरे बाप रे, उ पहली होली रहा, इतना सिफारिश करे है तो बेटवा पतोहू के जना गए ना आनइ, नहीं तो उ तो उन मोटका के याद ही नहीं रहा बोलावे के, कि बोलाए लेई। कहत हइन उनका फोन करके तू कहे रहू कि हमारा आवे के मन नाहीं कहता। हाँ, मुझे आने का मन नहीं कर रहा था। अरे बाप, तबे तू बतौते ही रही, हम विश्वास ही नहीं मानत रहे हैं। अब इतना ससुराल तोहार मिठाई गवा कि नैहर माई बाप भुलाई गयो। अरे मम्मी, ऐसा बात नहीं है। सास मेरी बहुत रो रही थी, कह रही थी, "बहू मत जाओ, मत जाओ।" हाँ, सासू के मोह बहुत लागत है, माई बाप के मोह ना लागत तो। और मेरा बाबू भी बहुत रो रहा था। बाबू रो रहा था, एकरे माने तोहार रहे के मन ना नहीं है। अरे, यहाँ का खाना मुझे अच्छा नहीं लगता। दाल भात वही गंगा जल उसन के रख देती हैं। अब कैसन बरवा तै कटाई देहे, नान नान होइ गवा, इतना बड़ा बड़ा रहा। अरे मम्मी, मैं पार्लर गई थी ना, मेरे बाबू कटवा दिए। कह रहे थे कि गर्मी में इतना बार मत रखो, गर्मी बहुत लगती है। कटाई दिहन झूठै। बार फार ना कटावे चाहे, बिये उठे बार। अब एको साल बिया ना भा, तब से कटाए के बैठ गया वो जुल्फी। और फेशियल भी मैं बहुत कराई थी। तबे भुला गया है वो नैहर के। मैं यहाँ पे थी तो इतनी गोरी थी, काली थी। इससे चूड़ी फूड़ी इतना पहने है, गहना गुरिया निकार के धई दे अब। अरे तुम खरीदी थी शादी में इतना बड़ा, छोटा वाला मैं पहनूंगी। हाँ, तब का, अब छोट छोट धरे हो, जौन मजे के दे रहे, वो पहन ले। हाँ, पहनूंगी। नहीं, मैं ना बहुत महंगा महंगा मेरे बाबू दिलाए थे, वही पहन रहती हूँ। अब तो बड़ाई करबे करबो ससुरे के, 2 दिन गए हो। और ये देखो हार कितना बड़ा है, दो तल्ले का। बुढ़िया उतारे से ना रही का गहनवा? नहीं, वो ऐसी नहीं है, कह रही थी और पहन लो, मैं कही जाने दो। अच्छा, कैसन अंग्रेजी बोलत है तई? ऐसन कैसन भाजा में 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 करता है, हमरे कुछ समझे ही नहीं आवता। अरे, वहाँ के लोग ऐसे ही बोलते हैं ना, तो थोड़ा असर पहुँच रहा है। आग लग जाए। अरे बाप रे बाप, महतारी बिटिया दुनो जनी बैठ के गणतवा जोड़े हइन है। इही के नाते त हम चाहते ही ना रहे कि यहीं आवैं, आई जइहीं त इनकर माई फूली रही। अरे इनकर फेवरेट बिटिया हवै न, काहे न पगलइहीं। हमरी जन मंगतिन न होतई त का करई। ए दुलहिन, हमार तोहर त यहीं घरे अगत बा। हाँ दीदी। आ देखा, कैसे गांठ जोड़ के बैठी हैं दोनों जनी। देखत तही बिटिया के लई मगन भई हैं बूढ़ा। तब, अब हमहिन तोहन कुकुर सिंह परी है। हमइ तोहइ त नैहरे जाइन नाई देती, नैहरे गए बरस होइगे होए। ए दीदी, एक काम कर, तू चला नैहरे चली। हाँ, तू चली जा, जैसे हमरे सब मन कबा चली जाबइ, कौनो चीज कहि दे त चली। चली जा तू, काहे ना? लेकिन अम्मा ना जाए देही ना। हाँ, लेकिन अम्मा त नहीं जाए देही, अम्मा त कुछ न कुछ कहबे करिही, ये के गड़िए धोए एक जनी आई हैं त। और का ना, गोड़ा वोड़ा नाई धरिन। गोड़ नाई तहरा गाँड़ धइले ही, बढ़िया उ है। इतना उम्मीद जिन रखा, बोल नहीं उहइ बहुत बा। देखत हऊ देसी चिरैया मराठी बोल गइन, 4-5 महीने से ससुरे रहिन, यहीं आइन, मेरे बाबू रो रहे थे, आने ही नहीं दे रहे थे। पूछा रोवत रहेन त का हमार से मनसेधू नाई रोवत रहेन, हाँ? हम सबे जब आए रहे, यहीं जात रहे अपने घरे त, हाँ, दीदी। कवन बतावे वाली चीज है? आजकल के बिटिहनी के भाई बाप, माई बाप केहू से लाजइ शरम नाई ने। अपने महतारी सामने बोल देहिन। बताई देही, सोवत रहे तब रोवत रहे, चढ़ गया रहन। कुल चीज बताई देही तब ओपन। और का चोराए हइन है? अब महतारी से उही भाई बाटइ, का जरूरी बतावे के कि मेरा बाबू रो रहा था? आपन घरे में बताए होतिन हमेशा के। हमें तोहइ का करे बताई ही? अपने भौजाई है, हमसे से शेयर करे होतिन। और का ना? कपड़वा चोराऊ? और का ना, चोरा के धई देहे है। ताला मार दू बक्सा। और का ना, चाबी तोहइ दे देते, तू लेहे रहा। हाँ, ठीक करू। नहीं जाए लगिहीं, दुइये दिन बीते तुरंतइ जइहीं, तब कहिहीं दइ दे। मांगे शुरू कर देही। हाँ, और गोझियो सोझियो जिन दिहू। गोझियो चोरा के धई देहे है, बक्सा मार भले करू, चला। चला। चला देखी आगे समय से बोलौनी करी। हे परसिये दे दे तू, हमही लेहे जाई। अरे, तुम एल्डो का बैग लोगी? तो का भाई, का ले ले, हम नाई है? नहीं, ये मेरा है, महंगा था बहुत, मेरे बाबू दिलाए थे। अरे, फोन आ रहा है, मैं जा रही हूँ। बाबू माई, कैसन बाबू? आजकल के जमाना में बिटिया गजब हइन, बाबू सोनू सोना कहथिन। हमरो सब जमाना रहत जरैला हे हो हे हो कहत रहत गए। आजकल बाबू भई हइन। नहीं बिटिया बेटवा के बाबू कहत है कि मनसेधू के बाबू कहत है। आग लग जाए। हाँ बाबू, मेरा भी तो नहीं मन लग रहा है। अभी एक ही घंटा हुआ, तभी से तुम तड़पने लगे। पता नहीं क्या रिवाज है यहाँ का कि पहली होली नहीं सहता है। हाँ, दिन तो कट जाएगा पर रात कैसे कटेगा? यहाँ पे सब बदल गया है ना। हाँ, खाना खा लेना बाबू। ठीक है। के रहा हो दीदी? अरे, मेरे पति थे। बाबू बाबू कहि के दिमाग खाइ ले जात हू है। हमहू सोची के का भुलाइ गए, अबे बताए रहू, तब से ध्यान ही सुतरी गवा। अरे, तुम लोगों का क्या जलन हो रहा है? हम लोगों को क्यों जलन होगा? हाँ। हाँ, वही हाल बा, देसी चिरैया मराठी बोल गऊ, 4 महीना बीते तोहार बोलई भाषा बदल गया। हम सबके चिन्हत हू कि नाई? हाँ, चीन्ह रही हूँ मोटी भाभी। हाँ, या बैची भाभी मोहबावत, एका ना चिन्हत हऊ का? हाँ, उनको भी चीन्ह रही हूँ। हाँ, सबके पहचाना करा। ई कहत रहे, आऊ है महतारी से चुगुल चुगुल कइ लिहू, हमार से गोड़ तक नाई धरू। जात की उम्मीदो जिन रखू कि 400 रुपये, 500 हाथे धइ देबै। साड़ी ओड़ी जात की दई, हमसे थोड़ी न देबै, तार अम्मी दई। हाँ, जब हम सबके पूछिन नाई, त का करे देब? अरे शांत रहो, ये साड़ी तुम लोगों के लिए छोड़ दूंगी पहनना। हम का करी पहिने तोहर साड़ी? अपन ले जाओ, अपने बूढ़ा के दे दू, हमें जिन दू। हाँ, इहे हमार सबे के दिन आई बाटे कि तोहर उतरा पुतरा साड़ी पहिनी। तब क्या बोल रही हो? अबे हमार भतार कमात आटई, भले 10-15 हजार कमात है, लेकिन औकात रखत नई नई पहिनावे, केहू के उतरना नाई पहिने देतई। तो मेरा भी आदमी कमाता है। हाँ, तो तोहार कमात है तो अच्छी बात बा। तो मैं तुम्हारा नहीं लूंगी। के देवी न पतुआन बा। अरे बाप रे बाप, हे देख छोटकी। बारव कटाई लिही। इतना जल्दी जुल्फी कट गे तोहार? हमई सबे क अम्मा कहत रहिन कि साल भर जब तक ना होय सेनुरई लगाऊ, एंगुर जिन लगाऊ। ओकरे बाद साल भर जब तक ना होय बार जिन कटाऊ, एंगुर पोते हईन। और का ना? तुम लोग को क्यों जलन हो रहा है? अरे तो सेनुर काहे नाई लगाऊ? तुम लगा दो। हम का करे लगाई दे, जाए दे, चारई महीना में मर जाई ही तब जीजे। ए दीदी, एंकर नौकर हमने लगाई दे तूने। हाँ, तब हम क्या बोल रही हैं? बताई। काहे पट्टा कटाई लिहू? अरे पैसा लगा है इसमें। पैसा लगावा छिनार, बारह कटावा, सोचा। और का ना। आजकल के गजब समय चलता। अब हमसे कटाई ले होई, त हम्मा चरचराती। अरे कजनी का देखित बिटिहनियन कुल हथवा में के बरवा उचरवावत हिन, अउ बरौनिया उचरवावत हिन, अउ पैसा दा अपन पिरवउबउ करा। और का न दीदी, बहुत पिरात है। हाँ। उचरवाओगी क्या? नहीं, इहिम धन दौलत रहत है बारे में, बार ना उचरवावे चाहे। हाँ, रहता है बहुत धन दौलत। अच्छा, इतनी लंबी लंबी हाँकत हू है, हार पाए हैं सोने के लागत ससुरे से। हे ही सोने का? तब क्या, नकली है? के देहे रहा? यहीं से त नाई चढ़ा रहा। मेरी सास दी थी। और जानती हो भाभी, मेरी सास बहुत रो रही थी, कह रही थी, "मत जाओ बहू, मत जाओ।" हाँ, अबई चार दिन के चाँदनी फिरे नहियरिया पाक, अबई नई नई यहू ना, सास के खूब निक लगबू। जब सास तोहार जान जाए तोहार करतूतवा कि कंटाइन हू, जात हू रात के विष खतम होइ जात है नागिन जहर ले, तब बतइहीं सास तोहार। रोवत अहिन जौन अब एक पतोहू जिन जना, तब रोइहीं कि अब तू चली जे जिन आऊ। अच्छा, मैं नंबर दे दूं क्या तुमको? तुम भड़का दो। के मांगता? के मांगता? दीदी, बड़े घरे में बियाह कइ दू देख के। हाँ। तुम करी थी क्या मेरा शादी? अच्छा, जा यहीं से, हटा। मम्मी तोहर बोलावत हइन, जा पिए। हाँ, जाऊंगी तो। तो चली जाओ ना, ब्रश नहीं करती हो, मुंह से बास आ रहा है। बड़ी आइन है, देखत हऊ कैसे बोलत आइन है। बड़े छोटे को हम नाई ने। बूढ़ा बड़े घरे बियाह कइ दीन है। देख का टाइम कितना ओजन का हार ओकर बुढ़िया देहे बा। एक है हमार से एक बुढ़िया या, जब एक मीना बनवाई दे, सोनार आ जाए दुआरे, इतना सोना लइ लेइहीं, 100 रुपये के मीना चौंकाई दे त खुश होइ जइहीं। और का ना? हाँ, अउ देबो न करिहीं हम सबे के। या दुनो जनी नकली पहिन पहिन, तोहूँ झबला से लटकाए हऊ, झूलत हइसे हइसे, अउ हमहूँ ये लटकाए हई। देखत नाहीं हो, बूढ़ा कुल उतार के धइले हन बक्सा में। उ त चोरी से अपने भतार कमाई जुटाई जुटाई या चैन बनवाए लेहे हई। अउ तू गपुच्चड़ हऊ, गपुच्चड़े रह जाबू ऐसे, सब तोहर फायदा उठाए, खटवाए, बरधाए, अउ तू ऐसे ही रह जाबू। दीदी, तहार त भतार कमात, हमार भतार कमाते ही नहीं। हाँ, त बान्हे हऊ ओका, छोड़बू तब न कमाए। हम काहे बान्हे? जतन न कमाते न। हाँ, एक दिने भतार न रहे, तोहरे नींद न आए। काम पे चला जाही, पछियाई लेबू गाड़ी पाछे पाछे, देखी कहाँ जाता। का करे, हम पछियाई लेबू? हाँ। बड़ा निक कान का। निक नाई है, रोल लाइक सोई रहबू। हाँ। वहीं तोहर बिटिये बगले, वहीं अपुना मचर मचर खटिये हिलउबू, बड़ी आऊ, देखी त नाई जाना। दीदी, तू इहे कुल देखत हो? हम देखी त नाई रे, हमार अखिया अपने आप चली जात है। हाँ। ई कुल चीज होत है त हमरे नजरे पड़ जात है। कहूँ तू उठत हू 9-10 बजे ला। हाँ, त अब बोल दे हमहू के। अरे दीदी, तुहू तो नाही, छोटे बड़े को हम जिन करा ना, बोल दे कि हमहू भैया लाइक सोई रही थन, ये कहे चाहता हूँ ना। अपन नहीं देखी, सबके देखी, टुकुर टुकुर काउ करत हन, काउ नहीं करत हन। अब ऐसे ढेर लड़बू, तब वहाँ चुरुकिया पकड़ के उही कोरी कह दे, कंटैनिया खाए नहीं आए तो हैं। नहीं दीदी। ई कहा हमरे चलते बीता जाता तोहरऊ। और का ना? हाँ, चला। ई सबके गाँड़ धोई, आई हैं एक जने। कुछ करबहु न करिहीं, बर्तन सर्तन मजबहु न करिहीं। बात इतनी लंबी लंबी करत हइन, सड़िए कैसन पहिने हइन? और का ना? ओसी निक त तोर बाटई। हाँ, तोरा बा दीदी, बहुत निक लागत। तब का ना, का ए देह रही निक लागत का, नैहरे से पाए रहे। और का ना? हाँ, फेंकत हइन एस जना, अरे राम रे, ससुरैतिन होइ गई हइन है। इतना बड़ी बड़ी बात कही ना होता है, बाबू सोना, मेरी सास रो रही थी, इनका लटकी रही, जिन आई होतिन तब। का करे, दौड़ चली आए। हाँ। गाड़ी देखिन चली आए। जाए दे, अब विदा कइ देवा जाए या ना है ना जाए। कहते हैं साड़ी ना देबै, ना जात के दें, देखू लई लेही। देबै जिन करू ना। खाली ऐसे बहाना मारत हैं। तू देबै जिन करू त काहे लइही? तब अम्मा कहीं दई दे, पतोहिए दई दे, तहूँ कहीं दई दे, पतोहिए दई दे, तब एक काम कर ना, खनवा त हम खाएन रहे, चल एक दइया दे और खाई ले, जोने चुकी जाए, ओकर ना मिले, चल। चल आवा। आओ। पता ना हमार बिटिया खाए सोएस कि नाय, इन्हन दिहिन कि नाय, बुलाई पूछी। ए बिट्टी, बिट्टी रे, हियाँ आओ। क्या मम्मी, क्या चिल्ला रही हो? अरे चिल्लात है कि खाऊ आऊ कि नाय, उन्हन दिहिन कुछ? खाई पर अच्छा नहीं था, न दाल फ्राई करी थी अच्छे से, न छेना था, न खीर था, न हलवा था। अरे त बिटिया जवन चीज यहाँ बनत है, जनतू नाय जना रही नाय है, उ कब चार दिन क ससुरे गऊ त मारी छेना खाए लागू और सलाद खाए लागू तो। मेरे ससुराल में ना गाड़ी पोंछने वाले जो नौकर रहते हैं, वो सुबह छेना खा के तब गाड़ी पोंछते हैं। अरे बाप रे। और मैं भी छेना खाती हूँ सुबह और शाम, हर टाइम छेना खाती रहती हूँ। तबे छेना के नहीं बनी नहीं हो कुठली, ऐसे इतना खाऊ 4 महीना रह के, जौन यहाँ के खियाए रहे उहो धैया हूँ, देखा त मार बॉडी बना बा इतना मोटा। हमार सब पतोह देखा कितनी नीक नीक बाटिन, उहे खाए खाए कुलही एस बनी है। मेरा जात ही ऐसा है। तब तो यहाँ निकल न लागत हो बिट्टी। नहीं, अच्छा नहीं लग रहा है। क्यों मुझे बुला ली? हाँ, सही कहू, का बोलाए लिहे। भतारे के हियाँ नीक लागत रहा ना। रह दिए, 2 दिन रहा, भियान परब होलिये बीत जाए, तोहे खदेर देब खुदई। यहाँ का दिन तो बीत ही नहीं रहा है। वहाँ पे थी, डांस करती थी, जिम जाती थी और पार्क में जाती थी। अरे बाप रे, जब उहीं नीक लागत रहा, तब का रोवत रहू जात के मम्मी, मम्मी चिल्लात रहू, तब उहीं रही हो तू। अरे तुम ही तो बुला ली मुझे, मैं कहाँ आ रही थी? तो का रोवत रहू जात के देखौटी रोवत रहू का? हम न जाब मम्मी, हम न जाब मम्मी, सब बर्तन मजवइहीं। रात तोहे अब भियान पर विदा कइ देब होली बाद ना, 2-4 साल छोड़ देब। मैं तो कह रही हूँ अभी कर दो विदा। ये भगवान हो, ना कहीं हम आने पछतात ही लिया के। एक काम कर, 2 दिन कैसे निकाल ला, ओकरे बाद तोहे खदेरब। बियाहे के विदा करे त 4 महीने के बाद आऊ है। अब दोंग दे देता ही, एकरे बाद जा साल तमाम पड़ी रहा उहीं। हाँ, जाऊंगी तो। का होत दीदी? अरे, मेरे कपार पे चढ़ जाओगी क्या? इनकर बोली भाषा अम्मा हमें एकदम जहरई लागत है। हम सबे इनका गन्हात ही। ए, अहिन त हमरे बिटिया, लेकिन ये 2 महीने का ससुरे चली गईन, एस बदल गए हैं कि माई बाप के भुलाए दे हैं। सास भई हैं बड़ी, जहाँ 2 महीने बीता लुको लगाएस ना, तब लुगरी ले चल बुजरी, तब भाग के अबू ना, तो ऐसे दतवा कूटब। हाँ, तौने कहत रहू अपने बिटिया के बड़े घरे में बियाह कइ देई, जौने एकदम भिखमंगी एस रही, जवन केक कबहू पाई जात रही, हगनहवौ तबहू एस खात रहिन कि हाँ। अरे बड़का घरे में करे है तबही बड़ी उछड़त हइन ना। हाँ। 2 महीने के बाद पचक जाई, बड़के घरे के भाई हाल ना जनतीन। बड़के घरे में जवन निक निक हम सबे खाए पहन लेत हम ना, बड़के घरे वाला देखत रहन। हाँ, तुम लोग तो वहीं का बुराई करती हो हरदम। जाओ एक बार तब देखो। हाँ, चला, न हो यहाँ दैया तू चलई लागे, हमहू से लिया चला। हाँ, चलो ना। चलो ना। ई होली फोली कन्नी कौन रिवाज बाटे है गाँव देश थू के कि बिटिया के विदा कई दिहिन, पहली होली ना देखे के रिवाज है। नहीं तो इनका पूछबे न करे। हाँ। हाँ, जाने दो, मत पूछो ना। अम्मा हो, नई नई शादी होत है ना, सबका कदर होत है। हाँ। अब तो काम धंधा तोहे करे के ना पड़ा होए। अरे नौकर है। नौकर है ना, अब जाना तब समझ में आएगा। अच्छा। एक ठे मंगलसूत्र पहिन ले हइन, एक ठे हार पाइ गइन, उड़त हइन। ये हमार पतोहुन 2000-2100 के, 2200-2200 के लिपस्टिक लगा के फेंक देथिन एक दिन। अरे, देख तो रही हूँ। हाँ, देखो। हाँ, देखो। तोहसी त अच्छा है, तोहार तुड़ा जाता पता है ना पूरा। बनारसी साड़ी तोहे पहिन के चुनरी आवे चाहे, अब तोहरे बढ़िया, तोहरे से बढ़िया त हमारा ही बे बुढ़ापा है। यहाँ का मैचिंग मैचिंग पहनूंगी ना। अच्छा, सोचत रहिन गाँव चलता ही, वही हिसाब से पहनी लुगरी फुगरी। तोहरे से खराब बा का हमरे पतोहू के साड़ी, दुनौ के? हाँ, और ऐसा हमार साड़ी तो मैं पूछती नहीं हूँ। अरे, हमार देखा, हाँ। 1300 के साड़ी है वही। यही चमकीली देख के तुम लोग लेती हो, अच्छा कपड़ा देख के नहीं लेती। जात बिटिया, हमरे सबके खरीदे नाहीं आवत, यहाँ जात के तोहे धोती उती न देबे। हाँ, मत दो ना। आपन खरीद लेहू। हाँ, सही कहू अम्मा। वही रास्ते में जात कहीं खरीद लेहू, कह दू हमार अम्मा दे। नहीं, मैं अगली बार आऊंगी ना, तुम लोगों के लिए ले आऊंगी। हमें सबके ना चाहे। हाँ, तब क्या बोल रही हो, मत देना। तोहरे तो ना करेजा ना आईने। हाँ। कहत रहिन बियाह होइ जाए, तोहे से पैसा भेजब, और कर्जा उर्जा जौन हमरे बियाह के भवा बा भाटी देत जाया। इतनी रजवाड़ा हउ, 2 लाख दे दे, कर्जवा तोपि देई। औकात है लेने का? देखू अम्मा। बोल रही हो इतना, ताना मार रही हो। पावे तो माई बाप के और कंगाल कर देंगे, चाहे न करे, जेब में 4 रुपया न होय, तरसत होय, बात लंबी लंबी करत ही। अच्छा है, ये दे दे तुम हमें। हाँ, मैं क्यों दूँ? मेरी सासू का निशानी है। अच्छा, मंगलसूत्र तो हम ही दे रहे जात की, ये दे दे। हाँ, ले लो ना। हाँ, दे दे। सुहाग है मेरा। सुहाग है। जाए दे तू अम्मा, तोहरे बिटिया है न, ऐसे नाई कहे के। जब तोहार बिटिया तोहे चिंता ही नाई ना, तो तू का करबू? जा बर्तन तन माजी ना, आई हो बैठे यहाँ रंगाई के। लेंच मार दूंगी, ले लेना। नहीं, हमार पतोहन तोहे बैठाए के खियइहीं। ए माई, लेउच का होत है? का जानी, ओकरे ओरे भाषा होए वही। लेउच कर दूंगी। का जानी कब का सीख के आई बाटे। लंच माज देबै। अरे लेउचा, लेउचा छोटकी करत रही ने, वही सीखे होए। सीखे होई हैं। हाँ, लेउच। हम कही ई का लेउच दे, कइच देत हइन खाए वाला का? अब देखा, फुली रहू, बिटिया आई जाए, बिटिया आई जाए। कितना बोले लग जब से घर गए चपर चपर। ऐसे रही हैं तब बिलार भई रही। तौने पे अइसन घरे कइ दिहे हउ शहर में, सूट ऊट पहिन के खूब नाचत अहिन, ओकरे बाद सोचत अहिन बहुत नगद बाटइ। अउ हमइ से के पतोहुन के सोचबू कि केतना लुगा लपेट लेइ, अउ हेतना घूंघट कइ लेइ, अउ अपने बिटिया के चाहत हू कि हीरोइन बन के रहइ। अउ जात कि कौनो चीज बिदर रोबइहीं ना, त देब ना। एक त कौनो चीज उनका बनवाए के दत तो यहीं कहीं हलुक बाटइ, उनका ओजन द। अब जाए वहीं अपने सास ससुर से मांग पहिरिहीं, अपने भतारे से का जिंदगी भर हम सब देब का? तब का? एक दाई जौन बियाह एक दाई दे देवाई गे वहाँ। एक नाते त बियाह गवन भा, भल भैंस लाख 2 लाख दहेज लाग, हम सोचे जाए दे दहेज लागे सुखी रही, नहीं त जीवन भर ही हमरे सबके कपारे पे एड़ा दर रही। तब का? देखतू ना, एक एक चीज बिना मोहबाए रहत हिन हमेशा। देखब का, हमार भतार कितना रात की टेंशन में रहत है। अबे तक ओका कर्जा भाट है के बा, लोन लेहे बा, तो है क्या? तू शायद खाली गुचुल गुचुल संडास भाट है, बड़ी आई है। हमार बेटियवा वैसे हैं, सुनावत हिन चार बात, जवन नाई हलुक फलुक पावे लेके जाए, जिद्दियाए जइहीं, मम्मी पहले ही दे तो पहले ही दे, यही गहना गुरिया दे तो उहे दे। अब ये सुने के भर जिंदगी भर चली भरी कर्जा फर्जा। एतना दुआर मोहर गंधात, बटोर नाई पावत हइन, बैठी हइन आई के। हमइन कुल काम करी, बर्तन माजी, कपड़ा धोई, कुल काम करी। का भा दुलहिन, के का बरबरात हू? अरे दीदी, जौन आइके बैठी हइन है। अच्छा, जाए दे, दुई दिन बिदे आई हइन है। अब त होलियो बीत गवा, अब के जान जाबई करई। ए दीदी, बहुत काम बाबे, बर्तन माजे के बा, कपड़ो धोए के बा, तू कह दे, तू बर्तन माज लेते न, हम कपड़ा धोई लेत। त हम का करे कहि देई, जा तोहइन कहि दे ना। दीदी, हम छोट पड़त हई, नाहीं त हम कहिन देइत। हाँ, सही कहत है। अब तई कहबे ना, तो लोलो लोलो कहि के खाई ले जइहीं। अब हमरे ऊपर चढ़ी जइहीं, कहीं तू का करबू, हम करब कहीं। और तू करत करत मरी जात हू है। और का ना। तू सोचत हू कई कई गाड़ी में डंडा नाई ले, मुँह नाई देखत हू, आँख कुल करिया होइ जाता। और मुँह में कुछ लगाई लेहे हो तू, रुसियान बा, मार उज्जर भवा बा, जैसे भात खाए के आवत हू, कुल चपड़ान बया। जाए दे दीदी, चपरान बा है अब कहि दे, पता नाहीं मजही कि न मजही तब। अब पता लगा अम्मा कहि दे कि हमार बिटिया 3 दिन बिदे आइ बा, तो उसी बर्तन मजवावत है। नहीं दीदी, अम्मा से कहा, अम्मा कहीं के जान तोहरो बात न माने, कहीं तू का करबू हाथी से। अच्छा, एक दाई कहि के देखत ही, पहिले जात ही कहि देबै कि चला हो दीदी बैठी औरत के धोइन दे, हम माज देई, धोइ ले। कि नहीं? नहीं दीदी, तू जिन माजो, रहीन माजई। घंटा माज देही, इतना जिन सोचे। अब हम सब पहिले कैसे कइ लेत रहे, अब कइ लेबै। हाँ। अब उनका आइ गई हैं तो तोहू का आशा होइ गई बा को करई। यही रगड़ करत हो तबै घर में झगड़ा होत है। ये चीज तोहई समझाइत है कि केहू आइ जात है त पटियैती चालू जिन करा कर, तू पटियैती करे लागत हू, अगोरत हू कि ओ अब करई। नाही दीदी, हम नाही सोचत हई, जेतना हमसे करवाए उतना हम करत हई कि। सही बात है, लड़के बच्चा तोर पढ़ के आइ गए हन, जौन है खाना वाना दे, हम जाते कहा उनसे माजे भी दे, न बजी त अम्मा से कहि देब ना। ठीक बा, जाते अपने लड़के के खाना दे दे। हाँ, बटोर के जा दे दे। हाँ मम्मी जी प्रणाम। हाँ, मेरा बहुत याद आता होगा, क्योंकि मैं थी तो घर में रौनक था। मैं चली आई, अंधेरा हो गया होगा। खाना वाना खाई? हाँ, बाबू का ख्याल रखना, मेरा भी मन नहीं लगता यहाँ। ठीक है, चलो, प्रणाम। अरे बाप रे बाप, आई था तो टुक से काट ही दे तू। तब क्या करूँ, तुम्हें दिखाऊँ? दिखाऊँ? अरे रहे दे देखावे के, देख लेब तो तोहरे बूढ़ा के का कुछ होई जाए का, का कहत रहिन? तोहे बुलावत रहिन का? हाँ, बुला रही थी। अच्छा, तो चली जब तो होली बीत गया बाबा। तुम लोग तो मुझे खेदने पे ही लगी हो, मैं चली जा रही हूँ ना। हाँ, खेदी का करई बहिनी, हम त चाहत ही 2 महीने और रह, तोहरई नाई मन लागता। ससुरे में बराबर गांड़ दर्रत हू, यहीं आई जात हू त एक गिलास पानी उठाए के नाई लेतू। चला हम बर्तन माजी, तू धोवा। मैं नहीं माजूंगी। तो धोवाइन ला। नहीं धुलाऊंगी। ई केवन बात भवा? नहीं। खाली गुचुलबू? मैं नौकर लागू क्या यहाँ की? अरे राम रे, अपने घरे केउ नौकर रहत है? हम सब तोहार नौकर रही, जौन बने बने देत ही चापत हू। तब क्या? ए अम्मा, रुका, अम्मा के बोला के लियावत ही ने। हाँ, जाओ बुला के लाओ, क्या कर लेंगी? मोटी मोटी है दोनों लोग, सास पतोह। ये तो और ठेठरियस है, देखती है ऐसे। का भरे का हमरे बिटिया से ठंगन फारे है तो नन। अरे अम्मा, हे देखा, बर्तन मजे के बाटई खांचा भरे का, त हम कहे चला हम माज देत ही, दीदी तू धोइ ले, इतना नाई मानत हईन। तो 3 दिन की बिटिया हमार आए, तोहार बर्तन माजे, तू से बोले करत रहू कूद कूद दुनू जनी। अब बिटिया हमार 2 दिने बने आए बा, तो ओकर पटियाइती करे लागत गऊ। अच्छा, धोइ देही त कुछ होइ जाए का? धोई दे, कौनो कुछ ना होइ जाए, जब ओकर मन नाई ने त ना करे। वैसे कहत रहू, "धोवाई दे, धोवाई दे, धोवाई लेवा करा।" अबहीं पलट गया बिटिया के सामने। धोवा ले बिटिया। मैं नहीं धुलाऊंगी। अब न करे त का करबू, जबरी करवाई? जाए तब अपने घरे। हाँ, जाऊंगी, आज ही चली जा रही हूँ। देखू। तोर यहाँ नाई मन लागत का? नहीं। हाँ, तो बड़ा बाबू, बाबू दिन भर लगी हौ, बूढ़े निक्यान है ना, तो चला पहुँचाई देई। हाँ, चलो पहुँचा दो। हाँ, तब चली जा। हाँ, मेरे बिना मेरा बाबू रह नहीं पा रहा है, बीमार हो गया है। वीडियो कॉल आया था ना, खांसी आ रहा था। तो जा तू खसिया में ऐसे अंगुरी ना दू, सही होइ जाए। तुम जाओ ना दो। देखू। अरे बाप रे, बड़ा बाबू बाबू माई वाली भाई। तौने बियाह करत रहिन त कहत रहिन, "अबे नादान बे बिटियवा।" एक काम करो, चलो पहुँचाई देई नहीं। हाँ, चलो पहुँचा दो ना। हाँ। दिन भर यही रटी रहती हो तुम लोग। हाँ, तो चला। चलो। तैयार होवा, एको लुगरी फुगरी ना देबै। हाँ। जाए वैसे ही। जाए दे, जा। बड़ी कूदी हैं, अब इनका साल भर छोड़ब। 2-3 साल उहीं छोड़ दे, सड़ जाए, बाबू बाबू जौन करत हैं भुला जाई। अब झोला लेके आई ना, तब मालूम पड़े। देखू न तरस जाए नैहरे आवे बिदा त कहू। जाए दे पतोहू, एक लुगरी फुगरी दे दू, खराब मराब जौन होए, नहीं तो जानत हू सास ननद हैं, जेठान देवर। उ तो अम्मा दे के बहुत कुछ दे दे, इनका देखा जबान नाई ठीक बाटई। जाए देख दे दू, नहीं तो वहाँ ले कहीं कि को कुछ पाए ना नैहरे। ए अम्मा हो, सोचत है जौन छोटकी ननद ही ना, उनकर बियाह कइ देतू लंदन, जौने आवै बिना वीजा पासपोर्ट लागे, जल्दी अउबै न करई। वही करबै करब। हाँ, दूर रही सही रहे। आवा चली उनकर विदाई करी। कहाँ गईन बिट्टी? बोला ले उन्हें कि वही दे दे, जाए अपने घरे दुआरे। ठीक बा ना? बढ़िया तो बटबै कि का भाई बे? ए दीदी! तू का खराब देबू का? इनसे बड़ हई, लेकिन दीदी कहित है, हम इतना इज्जत देइत है, आज तक भौजी नाई कहिन कायदे से। बिट्टी कहा करा। क्या हुआ? ई ला साड़ी, जात हू तो विदाई में ले ला हमरे तरफ से। अरे, ऐसी साड़ी मैं पहनूंगी? ऐसे खराब पहिर के आई हउ का, बड़ी नीक पहिन के आई हउ का? मैं नहीं लूंगी ऐसी साड़ी। देखना, वीडियो कॉल करूंगी ना, एक से एक साड़ी पहन के दिखाऊंगी। तो ले खोल ला, जौन हमरे बा, देता ही डायमंड के बा, देखत हूँ। महंगी है। ना ले खो जिन ला। 2000 के साड़ी है दीदी, ले ले। मैं नहीं लूंगी, लेके जाओ अपना। रहाई दे, जब ले ले ना। नहीं लूंगी। जा तब, वैसे ही। रात बिना धोतिए के जब जइहीं, जब बुढ़िया पूछे, "काउ पाए हउ?" तब देखा काउ देखावत हिन। इस साड़ी से महंगा तो मेरा चप्पल है। लखपति। इहे तहार ईगो ना अच्छा नाहीं लगता है, घमंड तहार चूर होइ जाए। हाँ, घमंड तुम्हारा चूर हो जाएगा। लखपति करोड़ वाला बात करत है, इहे धोतिए जिन दे, तब बुढ़िया जा देखा कवन न्यौछावर करत है। हाँ, नैहरे में जौन मिले ले जाए चाहे। ताना मेहनत से भर दे, जाबू नहीं तो। ससुरे जाबू ना, सब कहे, "का हो दुलहिन, छुच्छे चली आऊ?" नहीं, यहाँ के गांव वाले ही ऐसे बोलते हैं, "छुच्छे चली आऊ।" अच्छा रहा तो जिन दे, हमार पतोह पहिने। ठीक बा, तब वो गाड़ी खड़ी जा बैठे, उनसे कह देते ही घुमाई लेंगी। हाँ, चलो, मैं जा रही हूँ। हाँ। देखू। अरे बाप रे, मोरे माई तो गोड़वौ ना धरिन, हमहू से ना मिले। ले, तोहर बिटिया हईन। तो हई तो जाए दे। तोहरे गुण सीखे हईन, जैसे तू बाऊ। और जब वीडियो कॉल करत हिन, देखी थे, एक्के ड्रेस पे सड़त हिन। हाँ, पियर कई। हाँ, और कबहूँ देखे, मेकअप ओकअप ना करतिन, यहाँ आई हईन, देखावत हईन। यहाँ आई हईन, शाइनिंग मारत हईन, परदेसिन भई हईन। लोढ़ा से मोह लई लेही, भतारे के संगे उड़िही, जाए दे, उड़े दे ना, हमई तो है का करई बा। जाए दे, भले ना लिहिन, अपन पहिरू। धई देई। जैसे लागत आटई है, इनकर तू सास हऊ, ओई महतारी अहिन। बढ़िया। जाए दे, जब साल तमाम छोड़ देबे, तब वही छठी दूध तब तो तोहसी रहा ना जाए। कह देबू, "आन, आन, आन बिटिया के हमरे।" का करी बिटिया, जानत हो कि बिटिया हईन, केतनो हो तो गाँव देश के लाज लिहाज करे के पड़त है। कहीं महतरिया बपै आनत नाई हैं। हम सोचित उनकर ओछर पल्ला ना होई, और वो आए कि यहाँ अंग्रेजी दुबई से आई हैं, जाना छाट आ, बाय करत हईन गाड़ी में बैठ के। आ, जा, अब का बाय करता हो, जा। टाटा। टाटा ना, छिड़के चाटा। जाए दे, एकर चाल सहूर ना ने आवेला। अब कभो पूछू जिन, अब तो हम पूछबो न करब कभो। द के पूछे बिन झूठे हम बेटवा पतोह पठाई देहे अपने चिरौरी कह के, "जल्दी आई आओ, जल्दी आई आओ।" आइन एक दिन होली के रहब भारी कह दिहिन। अपड़ भव इनका नहीं निके नहीं लागत। जाए छेना खाई ही सलाद 2 दिन, ओकरे बाद देखा, वही पनिया ही दाल पावे लगे ही।